फुर्सत नाई पायन। जब से उठे गोबर लियो, बहारो खराओ, झाड़ू लगाओ, कंडा पाथो, दुनिया भर के काम, दुनिया भर के काम खतमे नाई होत है। दिमाग खराब होइ गा है। हमार करहिया पिराए लाग सुबेरे से, बहारत बटोरत गोबर पाथत दिमाग खराब होइ गा है, नहीं तो कामो धंधा कबो फुर्सत नाई मिलत है। अरे झिनकुआ के बहरिया, अरे ला चहवा दे जा बच्ची, पी ले। ने आवत है झिनकुआ के बप्पा, कहिया चलो काम करा जाए, चलो काम करा जाए। बुढ़िया आवत ही तो उहो अलगे काम बताई देई। हाँ, नहीं तो कहूँ सुख नाई लिखा है। का भा मोटकना, तुम्हरे काहे मुँह फुलाई हो? और खेते नाई जाए थे का? अरे तुमसे कहे हन, खुरपी पे डाली आए हन, गेहुआ में खर होई गया है, चलो निराई आवा जाए। चलो हमरे साथे, थोड़ा हम निराइबे, थोड़ा तू निराई लिहो, जल्दी खतम होइ जाई काम धाम। तो तुम का करत हो? तुम नहीं कर सकते हो का? सुबेरे से उठो, गोबर कंडम पड़ी रहो, ई नहीं कि खुदे कर लिया जाए के। लेकिन नहीं, हम्मे लिया जइहैं सथियन, तब्बे तो कुल कमवा होबे करी। घरऊ करो, बाहरऊ करो, सब हम्मे एकदम से नौकर बना के रख लिए है। मोटकनो, यह काम अकेले के नाई है, गोबर कंडा नाई है जो कोई 2 मिनट में छुट्टी पाई जाबो। अरे पूरा दिन लाग जाता है यार, बिगहन खेती है तो लागी ना टाइम। चलो जल्दी से हमरे साथे करवाई लो काम धाम। अरे तो जन मंजूर टांग लियो, जन मंजूर नाई टांग सकते हो का? पूरा खेती हमरे माथे पे है, जैसे पूरा हम ही लीली थे घर में। अरे तो यार, जन मजदूर लगाई तो पैसा ना लागी? जतना खाती हो वतना वसूल तो कइ दियो कम से कम। भागो, पछड़ो मोटकना, पछड़ो, भागो, चहिया हमहूँ पी, बैठा दियो हमहूँ के। अरे झिनकुआ के बहुरिया, चाय लइया। यतनी देर होइ गई कहत कहत, यतनी देर तो हमार पूरा खनवा बन जात, पता नहीं का करत हिन 20 घंटा से। चाय होइ गई कि बीरबल के खिचड़ी होइ गई इनके। अरे मोटकनो, जाना तो लागत है कि ज्यादा भूख लागत है। अरे लावत हिन तो लावत है यार, यतना काहे वही कमवा का परेशान है कि यह रहत हियो। मम्मी जी, लीजिए। हाँ, लाओ, लाओ। बड़ी देर में तो तुम पिरानी हो, लाओ। लीजिए मम्मी जी और पापा जी, पीकर बताइए कैसी बनी है कॉफी। यह कॉफी कॉफा के कहे रहा तुमसे बनावे का? चलो डौली बहुरिया के सामने कम से कम नई नई चीज खावे के तो मिलत है। Thank you डौली बहुरिया, कॉफी बनावे के लिए, हमका कॉफी बहुत पसंद है। जी पापा जी, वेलकम। अरे मम्मी जी, आप भी पीजिए और फिर पी के बताइए तो कैसी बनी है। अरे डौला बहुरिया, यह कॉफी में हमार कौन पेट भरी? ई कॉफी वॉफी हमरे नाई नीक लागत है। हमें चाय में अदरक वदरक, लौंग, इलायची बढ़िया सब मिलाए वलाए के नीक लागत है। ई कॉफी झपौटी का होत है? हमें चाय एकदम बढ़िया अदरक वदरक डाल के, लौंग इलायची नाई के लाइक दियो। अरे मोटकनी, पी ले, कॉफी बहुत बढ़िया होत है, बहुत अच्छा होत है सेहत के लिए और बहुत टेस्टी बना है, पी के तो देख। मोटकना पी ले, बहुत बढ़िया लागत है, बहुत टेस्टी लागत है कॉफिया। एक दिन पी के तो देख, बंदर क्या जाने अदरक का स्वाद। अरे डोली, क्या बनाया है? मेरे लिए भी ले आओ यार। जी, जी, जानू जी, मैं अभी लाई। लो, वहीं पी लो कॉफी काफा अपने बहुरिया के हाथ के बनाई। कहनी एक कप चाय बना ला, तो बनाइन कॉफा। हमका नाई पसंद है यह सब, हमका चाह चाही, चाह। मोटकना, पिए क तो पी लो, दुई घूंट कॉफी तुसे नाई नोहरत है। यतनो मन बढ़ई नाई किया जात है, यतने शौक से बहरिया लइके आई ही, या नाई के पी ले, यनका उहे नाई खतम होत है, चाय पीहैं। हम कहि दियन झिनकू के बप्पा कि हमका कॉफा कॉफी नहीं पिए तो नहीं पिए के, हमका चाह चाही, चाह। अच्छा डोली यार, चाय बना के ले आओ अम्मा के लिए। अच्छा मम्मी जी, गुस्सा मत हो, मैं अभी चाय बना के ले आती हूँ आपके लिए। Thank you, thank you. अच्छा जाओ बिटिया, जाओ, जल्दी जाओ, चाय बना के लेके आओ, जाओ। बढ़िया एकदम अदरक वदरक कूट के, लौंग इलायची मिलाए के एकदम बढ़िया कड़क चाय बना के लेके आओ। हमके ऐसे चाय वाय नीक लागत है, आ ई कॉफी कॉफा विदेशी चीज हमके नाई नीक लागत। कोई बात नहीं डोली, चलो हम लोग साथ में चलते हैं, बनवा लेते हैं चाय। जी। अरे झिनकुआ के बप्पा, अरे झिनकुआ के बप्पा, गुस्साओ ना, ना गुस्साओ। टाइट रखब जरूरी रहत है बहुरियन के, हाँ। नहीं पता चला आगे चल के मन बढ़ई करे लागे, कोनो बतिये ना सुना तब का करबो, हाँ? मोटकना, ई तो जरूरी रहत है कि टाइट रखो, लेकिन यह कौन बात है कि इतने प्यार से बेचारी बना के लाए रही तो तू वापिस ओका लौटाइन दियो? चलो अच्छा, कोनो बात नहीं, सॉरी, सॉरी। अरे चली आओ मंझिला, का खासत खा करत हो? और बताओ मंझिला, कहाँ सुबेरे बोले रहिउ। अरे बड़कई जिज्जी, तुम्हरेन से काम रहा थोड़ा। अरे जिज्जी, सोनरवा किहाँ चले क है। का भवा बच्ची, सामान वामान लियावे क है का? पिंकीवा के बाप पैसा वैसा भेजे है का? सामान बनवावे के सोनरवा के दुकान पर? अरे जिज्जी, तुहू कौन बात करत हो? पिंकियावा का पापा घर के खर्चे के अलावा एक्स्ट्रा पैसा भेजते नाहीं, जौन कि हम कौनो सर सामान बनवाई लेई। अरे जिज्जी, जौन पायल पाए नहीं रहन पिछवा सलिया, तो वही टूट गया है, तो सोचेन वही के बदलवाई लेई। थोड़ा कुछ गेहूं वहूं बेचे हन, तो रुपया इकट्ठा किए हन, तो सोचेन वही में मिलवाई के लई लेई, गढ़ू गढ़ू बनवाई लेई। रोज का पहिने को होई जाई है जिज्जी, टूट टूट नीक नाई लागत है, उ तो नीके लागी नया नया लई लिए बा, कहूँ आवे जावे क होई जाई। अरे तो उहे कहत रहन जिज्जी, हमरे सथिया बजरिया चल देतिउ, तोहार थोड़ा जान पहचान है ना, तो थोड़ा डिस्काउंट कर लेते। अच्छा चलो फिर, लेकिन पहले टेम बताओ का भा है ई पहले। अरे टेम तो जिज्जी 4 बज के 20 मिनट तो रहा है। अरे टेम का जिज्जी, 4, 4:15 बजा है। छोटकी कहत रही कि उहो तैयार ही चले खत्ती, वहू के नकुना में से की लियक रहा, तो चलो वहू बुलाए लिया जाए। अच्छा चलो, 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 चलो तुमरो काम करवाई दी, चलो। गढ़ाई लिया जाए, गढ़ाई लिया जाए, चलो चांदी के पायल गढ़ाई लिया जाए, चलो चांदी के पायल गढ़ाई लिया जाए, गढ़ाई लिया जाए, गढ़ाई लिया जाए, चलो सोने के नथनी गढ़ाई लिया जाए। गढ़ाई लिया जाए, गढ़ाई लिया जाए, चलो सोने के नथनी गढ़ाई लिया जाए। चलो सोने की झुमकी गढ़ाई लिया जाए। चलो चांदी के पायल गढ़ाई लिया जाए। ला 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 ला। अरे छोटकी मंझली, कहाँ भागत भागत जात हा? हमहू का लिया के लइके आई हा, हमहू का लिया के लइके चला सथिया में, लइके आई हो भौजी मोरी चली। हमका यहीं छोड़ देही पछवे। अरे जिज्जी, आ जाओ ऐसे, आ जाओ। ए मंझली, यतना कुल सामान देख के हमरे लालच लागत है, मना करत है कि उठाए ले चली घरे। अरे का चाही, बहुत दिन बाद दिखानी भौजी। अरे भैया, काव खरीदे हन काव, पायल खरीदे आए रहन, एक बार खरीद लियो, साल दुई बार, साल के छुट्टी होइ जात है। कहाँ हम पंचन के इतना रुपया है कि रोजे आई और रोजे खरीदी? अरे काहे मजाक करत हिउ भौजी? अरे काहे मजाक करत हिउ भौजी? भैया तो दिल्ली परदेस कमाते हैं, तुम्हरो पंचन के पास गरीबी रहे तो लानत है। अरे तो भैया, वसे का होत है, दिल्ली बम्बई कमात हिन, वतनिए खर्चवा में पूरा नहीं होता हमरे सबका, तो का खरीदब सोना, घर दुआर अपने बनावे पड़ा है, कहाँ सोना चांदी पहिन के रहबे भैया? अब भैया अपने बेटवा बिटिया के देखी शादी के सामान, कहाँ हमरे पंचन के इतना बढ़िया किस्मत की रोजे सोना चांदी पहिनी। अरे बड़कियो भौजी आई है का? अरे बड़कियो भौजी, तुमका का चाही? अरे बनवारी भैया ठीक है? अरे तनिक बनवारियो भैया के लई अउती, मुलाकात होइ जात। अरे भैया, बनवारी भैया, वनहू अपने काम धंधा में लाग रहत हिन। अरे वो तो और बड़े कंजूस मनई है। सोना चांदी तो अब्बे कहाँ खरीद वरीद के दे, खाई ही चीजिया में इतना कंजूसी करत हैं, तो सोना चांदी काव खरीद के दे पइहैं। अच्छा चलो जीजी, पायल दिखाई इनके, जो कि पायल दिया के बदल के दिया मैं। अब भैया पायल रहे हैं, लाए रहे हैं, तो जो कि नया पायल दिखाओ, तो तुहाँ पुरनका पायल को दे के और पैसा लगाए के तुहाँ दे दी। हाँ, पायल दिखाओ, पहले हम डिजाइन पसंद करी, नीक नीक पायल दिखाओ, फैंसी डिजाइन में। जी बिल्कुल, देखाइत है, देखाइत है भौजी। लियो भौजी, यह पायल का डिजाइन लाग है, देखो कौन नीक लागत है तुहें। देखो जिज्जी, बताओ, नीक तो लागत है हम्मा पायल, मोट मोट है, खूब सुंदर के। देख के बताओ दोहरो सब। भैया, ई पायलवा कै तोला के है, कितने के पड़ी? दाम वाम बताओ तनी। अरे भौजी, तुम दाम वाम ना पूछो, तुम खाली देखो बस। प्रसंग आवे तुम्हरे बस। काहे भैया, पैसा नहीं लेहो का? बिना पैसा ही दे देबो का? अरे भौजी, पैसन के काव बात, इतने दिन से लेन देन चल रहा, घर का बात हो, शादी ब्याह, आना जाना, पैसन के कौन बात है? बीसन साल से आज हमरे दुकान पे चल रहा हन, विश्वास है भौजी, कहूँ भाग के थोरी जइहो। हे जीजी, हमका तो बढ़िया मांग टीका बड़ा बढ़िया लागत है। एक बार देखो तनी उतरवाए के। हे भैया, तनी उतार के दिखाओ तो हऊ। हरवा हरवा जौन लाग है सोनवा वाला, उहे तनी दिखाई दियो। लियो, पहिनाए के देख लियो। अरे बड़का जिज्जी के पहिनाओ, इनके ऊपर बड़ा नीक लागी, गोल मटोल मुँह है। अउ का बड़की जिज्जी, इनके जैसे नीके लागत हैं, हम पंचन जैसे मुँहा में गोबर छोपा है। अरे हाँ बड़की जिज्जी, लई लियो, तोहरे ऊपर तो नीके लागी, नेवता हकारी के तो होइन जाई, शादी बियाहे में कुल पहिन वहिन के जाबो, बड़ा नीक लागी। एक बार पहिन के देखो तो। हाँ, नैहरे पहिन के जाबो तो सब देखत रह जइहें जिज्जी, पहिन के देखो। अरे हे मंजली भक, का ये उमर में यह सब पहिनी वहिनी? अरे भौजी, तुम पहिना, अब्बे जवान होइ जइबू भौजी। इनहीं का सब कहत है, हम्मा तो केहू कहते नाहीं है कि तुहू पहिन के देख लियो। जैसे लागत है कि हम बुढ़ाए गए हन, केहू हमसे कहते नाहीं है पहिने के। अरे लाओ भैया, जिज्जी के पहिनाए के देखाई, हमार जिज्जी कैसे लगते। अरे वाह, देखो भौजी कितनी सुंदरी, चांद में चार चांद लगाए दिहीं। अरे सही में जिज्जी, बड़कऊ देखे तो बहुत मोहाए। अरे सही में मंजली, बहुत नीक लागत है का? अरे बड़का जिज्जी पूछो ना, गजब लागत ही, गजब, एकदम जैसे हीरोइन लागत ही, हीरोइन। अरे जिज्जी, ऐश्वर्या राय फेल ही, ऐश्वर्या राय। बिल्कुल मंझलई भौजी, एकदम करेक्ट कहिन, एकदम करेक्ट। ऐश्वर्या राय सही में फेल ही भौजी के सामने। भाड़ में जाए बड़के जिज्जी, वनका आगे तो हमका कोनो पूछता ही नहीं। हमका खरीदहिन के नाहीं है कोनो सामान वामान, हम जाइत है यहाँ से। अब छोटका तो गुस्साई गई, लेकिन का ही कह सकत हो, जब बड़की जिज्जी के ऊपर इतना नीक लागत रहा तो बड़की जिज्जी लेवे ना। अब वह गुस्साई गई तो का, पहलो नाहीं लिही। अब का बताई, अब चलो कोनो बात नहीं, छोटका का हम गिफ्ट खरीद के दे दिया, छोटका खुश हो जइहैं। और हाँ, हमरे वीडियो का फुल वॉच कर लियो, ओकरे बाद में हमरे वीडियो का सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो, कमेंट करो और जितना ज्यादा हो पाए उतने शेयर करो। और हमरे चैनल का नाम है संध्या कार्टून चैनल। तब तक के लिए राम राम।